अरे का गज्जान हो, रुक जाओ, सबर करो, सबर का फल मीठा होत है। सबर है तो नाहीं होत, जल्दी कहा होता, जल्दी कहा हो। बहुत जाड़ लागत है, हमें कहत कि खटिवा घामे डाल दी। ना, अब बैठो। का होइ गा अम्मा? जाड़ कतना है ना, का खटिया को बहरे कइ दी, घमावा जाए। अरे, तब कहती तो हम बहरे कइ दी। तब अपने मने से कइ देती हूँ। चलो ठीक है। एक ठो बात कही अम्मा। का हो? गुस्साबू तो नहीं? ना गुस्साई बहिनी, कौन गुस्साए ला कौन बात है? बप्पा अकेले कमात हिन। तब वो तो कमाते हैं अकेले। तो कुल खर्चा होइ जात है, है कि नहीं? तब? तो ई कहे थे कि बगलिया वाला रूमवा खाली है तो भाड़ा में नहीं दे देती, इतना किराएदार आवत हिन, केहू देती नहीं है। भाड़ा पे है ना देबे। अरे दई देबू तो घर का साग सब्जी चली तो बप्पा जौन कमइहैं उ बची। वो तो मानित है कि बची, लेकिन बहिनी आजकल जुग जमाना बहुत खराब है, कोई भरोसा नाहीं है। खुद के ऊपर भरोसा रही तो केहू कुछ ना कह पाई। खुद पर तो भरोसा है, लेकिन कोई कोई के मनचीखे है। हे भगवान, कहे के मतलब तोहार का है? कहे के मतलब आजकल किराएदार जितने रहत हैं, वो कुछ सही नाहीं रहत हैं। सब नाई खराब रहत हिन अम्मा, हमहू इतना दिन बहरे पढ़ के आयन, कहूँ तो कुछ नाई भवा। बहिनी, किरावा पे तो दई दी, लेकिन किराएदारवे रहत हैं। और तहरे डर है। हमारे शादी ब्याह करे के, अब कोई झूठे गाँव गड़ी लक्षण लगाई दिए, ऐसे वैसे है, तब का करब? अरे, जब कहूँ कुछ देखिहैं तब तो कहिहैं कि वैसा अपने मने से कही है, जे अपने मने से कही तेकर मुँह फोर ना दियब। चलो ठीक है, कोई आई तब दे देब और का। अब की केहू आई तो दे दिहो भाड़ा पे। हाँ, हाँ, दे दे। हम देखा ना 10-15 मिनट लौटाई दिहो। तब का करे, हमार जियरा बहुत डरान है, कोई राखे के जियरा नाहीं कहत है। तू डराव वराव ना, अब दे दियो, ठीक है? ठीक है, और का। तब खटिया बहरवा करवाई दी? हाँ, एका बहरन कर दो, मेरे जाड़ बहुत लागत है। ठीक है। चलो उतरो। इतना ठंडी है। पकड़ लिया वो कि अकेले ले जाए पड़ी? अकेले ले आ उठाए के। चलो दादा, कछुआ। बाबूलाल, का हुए? रूम ना मिल पाई हमें सब का हो? रूम कहाँ से मिली बाबू? देखत हो रोड के किनारे एको घर खाली ना है यार, हमार गोड़ पिराए लाग चलत चलत भाई। चलो कोनो होटल पे चाय वाय पी। अरे तुहका तो खाही पिए के यहाँ परा है यार, यहाँ रहे को तन ना है, ओकरे बाद में यहाँ खाली खाई लियो और बैठ के कहूँ सुताओ। जब हम हुआँ कहे ना कि कुल व्यवस्था है, कहो चलो रूम मिल जाई, फट दे सब कुछ हो जाई यार, यहाँ पहुँचे हो तब नौटंकी बतावत हो। अरे यार, तो हुआँ कैसे रूम ले लेबो जब हुआँ कामो धंधा तो होए चाहिए। अब ये एरिया में यहाँ बढ़िया काम मिली, दबाए के कमाओ और खाओ और रहो। अरे सही है तो, लेकिन रूमवा मिले तब तो। रूमवा मिले, मिले, परेशान ना हो। हाँ। हे भैया, हे। का भाई? यहाँ आओ। कहत रहेन तोहरे ऐसे कहूँ रूम ना मिल जाई? हम रूम हेरी थे। ओहो, उल्टा काहे बोलत हो भैया? मने रूम ना हेरत हो तो हम कहा कि अगर जानत हो तो बताई दियो। ये तो हम का जानी रूम। अरे यार, रहाई खरती भाड़ा किरावा पे यहाँ बाबू रूम चाही यार। ये तो भाड़ा किरावा पे यहाँ तो रूम पता करे के पड़ी एक दिन क्या है। तो उन्हें से बात करवाई दियो अगर है तो दिया थी। हाँ, खूटी काका क्या है तो वही काकी हिन। हाँ। तो वही दिया तो उतना ही। मने ई का है? अरे नाई देथिन के खिया जवान बिटिया ही तो नाई देथिन एक पाए अकेले हिन। ओहो। काका, ये ना है। जमाना सब खराब है, इसने डरात हुई है ना। तो तुम्हें रूम चाहिए? हाँ, रूमवा चाहिए हमें। तो ये सबका के रूम दी? ये का है भैया? अरे हम रूम दबा के फंस जाबे, चोर नहीं ते दिखात हैं, चिकना नहीं तू दिखात हो। अरे यार, ये का दिमाग उमाग तो नहीं खराब है? सुनो, अपन काम है, कौन मेरे फसला करवा लो ना, इन्हें सार का माल लटाई दी। अरे तू शांत रहो यार, हमेशा गरम हो जात हो, ये आदत हमें नीक नहीं लागत। हे भैया, हाँ। हमरे बहुत नीक आदमी हन यार, बहुत नीक घर से हन, अब कमाए खाए खातिर अलग निकला का है, बस इतना जान लियो। सुनो हे भाई, रूम देवाई दो यार, तू कर 100 रुपया हम खर्चा पानी दे देबे। रूम चलो दवाई दी फिर। चलो काकी से बतिया करवाओ, जेका कहत रहे सोचत का हो। चलो। कहाँ लिहे जात हो, का है? कई दिन से कहित है अम्मा कि एका सरियावा बेच दियो, ई फालतू परा है। फालतू देखात है, तोहे तोरे मूड़े पर रखा है। तब केकर मूड़े पर रखा है? बहारो टहारो की। अतना रुपया लगाए के लाए हैं, कामे से में किचन बन जाई, रूम तो बन गया है। का है भैया? अपन रूम दे दो बड़ो अपन। क्या का दिए के हैं? अरे हमारे मामा आए गौवा में के जने। गजरी पुतऊ ने के तार मामा तो दुबई रहत हैं। अरे गौवा में के? गौवा में के हुआ? हमरे मामा के तो मेरो मामा लागत है। ठीक है मने? ठीक ठाक है लड़कवा जे रूम वाले हैं? अरे ठीक ठाक है, हमार मामा है गाँव में कि हमरे पहचानी थे, हम रहा रहे जानी थे। तो ठीक है, हमें दिखाई दियो कौन मेरवा खाए, देख लेबे तब फिर सोच विचार के बताई कि देखे सोचो विचारो ना अम्मा, जब इनके मामा गाँव में की हो तब कौन दिक्कत है, दे दियो। तब का कहती बहनी, दे दी? हाँ, दे दियो। चलो ठीक है, बुलाए लाए, बात कर और हम जाए थे खेते। हाँ, जाओ। जाए देखी गोहुआ सींचे लायक होई गए। ठीक है। ठीक। जा भैया, तो बुलाए लाए और का। ठीक है, हम जाए थे बुलाए लाए थे। हाँ, जाओ। है कुल धै उठाए दिए, हरा कुल परा है। कहाँ रह गए यार, ना समझ में आवत भाई। अरे भाई, एक बात दिमाग खराब है हो, मंगता फकीर का देखा तो मुहारे के सामने बैठाई गा है और अपना गवा आधा घंटा होइगा, पता नहीं का करत है घर में। तभी बताओ तो, कौनो राजा मुमताज अली हो? अरे तो भिखियो ना मांगी थे भैया। ना हो पाई भैया। ना हो पाए? ये का है भैया? अरे यार, का बताई, बहुत हाथ गोड़ जोरे नाय मानत हन काकी। अरे यार, कौनो मेर बाबू, कौनो मेर काम कइ दे यार भैया, कह दे रुमा, कौनो मेर दे दे बाबू। अरे खूंटी काका चढ़ाई देते, उन्हें नाय मानत हिन, बोल दीनी काहे थे कि ना दिहो। यार देखो, यह मेर ना कहो भैया, हमार करेजा फाटत है बाबू। ए भैया, थोड़ा कौनो जुगाड़ तो होई यार। अरे तब खूंटी काका बोलत हैं, तब कहाँ से कौनो जुगाड़ होई? अरे 100-200 आओ, ले लिहो यार, जाओ, जाओ, मस्का पानी लगाओ। भैया देखो। हाँ। 100-200 में यहाँ तो काम ना हुई। हाँ। 500 कम से कम दियो कि हाथ गोड़ जोरे पहिया, कौन पता मान जाए। ए, अब ये करे लागे दलाली, दलाली करे लागे, जाओ, दिहन, दिहन भैया, 500 जाओ। मिल जाए भैया, तू 500 ले लियो यार, रुमावा देवाए दो भैया, कसम से रोडे पे है यार, देखा तो मंगतवन निहायत बैठा है यार। जा बाबू, जा, तोहार गोड़ पकड़े थे, चला जा बाबू। ठीक है, और का जाए थे, देखी थे एक चक्कर, कोशिश करी थे, दई नहीं है तो ठीक है। जा भैया, जाओ, जब तक बैठा है नहीं, कौनो दिक्कत ना है, जाओ। ठीक। हाँ, जाओ। बाबूलाल। हाँ। रस्ता चलत आदमी अगर 2-4 रुपया झोली में यहाँ डाल दिहन, तो नाही ना किहो। नाही काहे करब यार, हम और कपड़ा वपड़ा है, अंगौछा अंगौछा फैला के बैठ जाब। हाँ, बस ठीक है। कम से कम एक महीना किरावा नहीं करी आई। चुप रहो, इंतजार कर लियो, देखा जाए का हुआ थे मामला। दौड़ते जात है होई। अरे, अब सेट कर ली। देखात नाहीं है, जाए बताए दे, कहते काम बन गए, 500 रुपया मिल जाई, तू का करे? आवत है दौरा भैया, आवत है। ला भैया, 500 निकालो। आय? 500। 500 दी? हाँ, 500 दी। काम होइ गए? ए, काम होइ गए, 400 दियो हो, 100 रुपया काट लियो। रहा ये, 100 रुपया नहीं लेब, हम जाइत काकी के मना कर दी थे। अरे, यस ना करो यार। तब का करी? देखा तो भाई यार, बड़े बड़े, हियाँ बताई। हाँ। गुस्सावा ना आ जात यार, 40, 50, 100 छोड़ दिया जात है भाई। अरे यार, तो इतना मनाए, मनाए, इतना मेहनत लागे कि ना? दई दे भैया, दई दे यार, कचाही न कर, दई दे। लाओ यार, रखे, लाओ। अरे। तब चल के हुआँ ले लियो ना। जाओ, काकी भी बैठी हैं बरंदवा में। ना तो वैसे कैसे जाई भाई? जाओ, काकी बैठी हैं बरंदवा में। अरे साथे चलो, बताई दियो कि क्या हुए, क्या ना हुए। बताई देना कि हमार मामा हुए गौवा में की। मामा? हाँ, मामा बताने की तो चोर डाकू नहीं देखा तो उसको क्यों राखी? अरे यार, चलो भैया, कौनो मेर कुछ बताई दियो। चलो यार, काम हो जाए अपन। लियो बाबू, लेकिन चलो वहीं ले लियो चाहे। अरे दई दे भैया, ना कचाहिन कर यार, दई दे। लियो यार। चलो ए। ए भैया है। अलंगिया कहाँ जात हो यार? चलबो उनके घरा। या काकी हमार मामा आई है, इन्हीं सब में। इन्हन सब है, हाँ? वो चाची कहत रहन कि रूमवा दिखाई देती हूँ। हाँ। भैया, रूमवा तो दिखाई दे, लेकिन बहुत हिसाब किताब से रहे। अरे दादा, मने हिसाब किताब से काहे ना रहब, आपन घर घर रहब। ठीक तो लागत नाय हो तोरा सबे हमें, लेकिन लड़का कहत कि हमार मामा हुए तो दिहे दी घर में। अरे महतारी, का भवा हमरन के चेहरा में यहाँ काहे ना ठीक देखाई? ई लड़का तो कुछ ठीक देखात है, लेकिन कुछ इसे राक्षस देखात है भैया, ठीक नाय देखात। अरे, ई सब रखे हन, जाइत है जागरण वागरण करे तब यही लिए। कहियो काम अनुवास है ना, रतिया में यहाँ नाचो गाय लेत हैं, जैसे वो जागरण समझी ना पाई, तो नाचे गावे वाला समझ जाओ। और ओकरे बाद में हमरे काम करे थे पीओपी का, कि का तोरे ही बगलिया अस्पतलिया जौन है बजरिया, वही में यहाँ काम लगाए हैं हमरे। ठीक है, तब देख ले, रूमो प्लास्टर ना है भैया। अब भाड़ा कितना है? 3000। प्लास्टर वो ना है, 3000 भाड़ा है। रहा तो 5000 भाड़ा लेते, रूमवा बड़ा बड़ा है भैया। अच्छा, फर्शिया हो जात तो 5000? हाँ, नहीं, 3000। ठीक, पैरा वैरा ऐसे मिल जाए कि बिछा लिया जाए नीचवा? हाँ, हाँ, मिल जाई, बिछाई ली हम। तो ठीक। बताओ, तमाम परा है पैरवा। चलो तो रूमवा दिखाओ। हाँ, चलो देख लेंगे। तो जा भैया, जाओ, और का। ठीक है, जाए थे और का। जाओ काकी, नसुबा दिखाई दियो। ठीक है, तो चलो। जा भैया, जाओ। आओ, आओ। अरे, अगवा चले देबो काकी, तू कहाँ घुसरा जात हो यार अकेले? ये इससे तो ठीक ना देखा, तोरा देखो, यह कुल तो मुँह हुए। हाँ, हाँ, अरे, बड़ा झज्झा काल है हो। लेकिन हाँ। हिसाब किताब से रहो। अरे काकी। हमरे घर मा सज्ञान बिटिया है, कोनो बात हम सुन ना पाई। अरे घर निहायत रहबे, काहे परेशान हो महतारी? बहुत हिसाब किताब से रहे, रूम तो दिए दी तो लड़का कहे पे। हाँ तो ठीक है, हिसाब किताब से रहा, परेशान ना हो बिल्कुल, आए? चलो, चलो अंदर चलो अब। चलो। कहीं दो ना यार रुपया। ए लड़की, जब घर के मालिक ना रहे तो अंदर नाहीं जावा जात है। निकल, निकल। गोड़ नीचे करो, नीचे करो गोड़। के हो? तू के हो? हियाँ घर में धरधरान चली आवत हो। तू के हो, एका बताओ पहले। हम ये घर के मालिक होई। मालिक हो? हाँ, और का? कई दिन से? एक घंटा से। एक घंटा में क्यों मालिक बन जात है? अरे, तहार दिमाग खराब है, घर द्वार। तहार दिमाग खराब है, यहाँ से भाग जाओ, पता नहीं कहाँ से बौरा सौरा चला आया है हमरे यहाँ। ते, के का बिटिया हो रे? के का बिटिया हुआ सो यहाँ आके बदतमीजी करत ही हमसे, आय? जब हम तोका पहचानता नहीं तो का बताए हम केकर बिटिया हुए? हरामखोर, तोका ओका का हुए रे? जा यहाँ से निकल। निकल जा, ऐसे नहीं मारा भड़ाके बस अब उड़ जाबो। ऊपर से बढ़िया आइडिया, बेकार समझ ली। हरामखोर। का होत है बहनी? ये क्या हुआ अम्मा? किराएदार हुए तो हम तो कहे रह, रूमो दे दो किराया पे ही। अच्छा, ये तोहार बिटिया हुआ है? मैं बिटिया है भैया। गलती होई गई मालकिन, गलती होई गई। गलती होई गई? ये मेर रखे ही हो? घर में ना होले दिया। हमार मामा लागे, तब दे दे, हम देबे ना करते हैं। अब काकी देख लियो, अपने कहियो रहा कि ये घर अपन घर समझो। हाँ तो ये धरधरान हली जात रही, हमें का पता कि ये तोहार बिटिया भैया, तब तो नाहीं चिन्हत रहो, तो बोल दियो। तब? ठीक है, चलो, ठीक है भैया, कोनो बात नहीं है। ना घुसे दिया करो घर में। भरोसा भवा ना काकी? ये बहुत नीक काम के हो। चलो ठीक है, हमसे गलती होई गया है, माफ करो। हाँ, ना जानत रहे हम। ठीक है, कौनो बात ना है, ये आराम कर ले काकी। ठीक, ठीक, आराम। जाओ, जाओ। वो देखो दादा, मकान मलकिनिया ठहर गए हो। अब भाई तो गए ना, घरहू से निकाल दिया। कौनो न कौनो मेर सट्टाए लइ गेन मामिला। कहाँ चला गवा यूं? कौनो सरिया उरिया में बाझा है, का बताई? पिछवा के लंगिया फैलाए रहन, हो सकत है वह लंगिया गिरा। देख ली पिछुआरवा एक चक्कर। कहाँ चला गवा? ए भाई, मेरे खेतवा में का करत हो? अरे, का बताई, का करी थे, एक ठो सामान हेराई गए रहा। बोआवा देखात ना है, लाही बोआवा जाम गए, टूट जाई, चलत है। अरे, गलती हो गई दादा, एक ठो बात पूछी तुसे? का? देखी तो पहले हमें देखाई जात तो ना पूछे के परत। का हुआ? ई बताओ, हमार साया देखियो है? ए, भागो दादा, मेरे तेरे का करे साया, तू साया पहिरत हो? अरे, साया कपड़ा ना हुआ है? अरे, हुआ कपड़ा पर तू पहिरत हो? अरे, देखी हुए तो बताओ दादा, वका सब छोड़ो कि हम पहिनी थे कि ना पहिनी थे। ना, हमरे इधर ना गिरा है साया वाया। यही लंगिया लटकाए के फैलाए रहन तो हम कहन हवैया चला है के जाने गिरा हुए ही। ए, कौन पता, इधर ना आवा है, जा देखो, उधर, उधर। ओहो लंगिया कहूँ ना गिरा है, यही तोरे बगलिया रहे थे रूम लिहा। हमरे बगलिया? हाँ, यह दे ई घरा है ना, हाँ। यह वाला। अच्छा। हाँ, इन्हें क्या रूम लिहा। ना, तब इधरिया ना गिरा है। हम कहन के जाने गिरा हुए। अब आयो ना खेत में, लाही बोवा है, टूट जात है। अरे बस ना आए दादा, वो सैवा हेराए गवा, बहुत महंगा रहा, का बताई। सैवा महंगा मिलत है, 100 रुपए के साया मिलत है, दूसर खरीद लिहो। अरे ठीक है, लेकिन हमरे लिए महंगा रहा। हाँ, तोहरे लिए रहा होई। ठीक है, और का, अगर मिली उली तो बताए दिहो। हाँ, ठीक है। ठीक। अब आयो ना खेत। ना आए दादा। हाँ, जाओ। ए काकी। का हो दुल्हन? कही था घरा कोई दिहे ही भाड़ा पा? हाँ, किरावा दिहे हैं, दू ठो लड़के रहत हैं। मेहरारू रहत ही? मेहरारू तो नाहीं रहत ही दुल्हन। अरे तब एक मिला बड़ा बड़ा जने बरवा है, कह रहा पिछोरा साया, यार मेरे खेत में लइया पर तोड़े ढारा रहा, मियरा रहा। हाय रे बाप, साया ही रे गा। तब? कहीं मेहरारू अरारू तो नाहीं लावत है रतिया अब में। कौन पता? रहत है तो नाहीं जानत है। मारे में मिटाई दे घर कुरिया, थाना पुलिस देखे के पड़े। तब? हाय रे बाप। हे खदेरुआ है, घर आओ तो। का होई का? ये हम का सुने था? का बे काकी? का हो? मिठाई तो नाहीं देबे करे लोगे? मने हम काहे मिठाई देबे? पुरिया हमार थाना पुलिस देखे परे को। का भवा बतइबो? ई के हो? एक दुलहिन लागे। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, उन्हें हटाओ। का भा? मेहरारू वहरारू तो नाहीं लावत राती में ही है? नाही दादा, राम कहो मने का भवा, बतिया बताओ। तब उ जौन बड़का बड़का बरवा रखा है, उ साया हेरत रहे, साया बहिनत है। अरे काकी, कहत नाहीं रहेन उ नाचत गावत है, ओकर रतिया के प्रोग्राम है, इतना धोए के फैलाए रहा सयवा। भैया तो के बझाई जो हमें वैसे नहीं भरोसा होत रहा कोई पे। लौंडा डांस करत है तो लेडीज बने के परत है ओका। हाँ। हाँ, तब पहिरे के नाहीं परी साया। ऐसन वैसन बात तो ना है कौन? कुछु ना है काकी। हम पूछे रहे तब नाहीं बतावत रहे। तब काहे ना बताए जब पूछिन तब? अरे ना बताइस वही, जैसे अब इनसे का बतावे, ना जान ना पहचान, ना जरा मेहमान। हिसाब किताब से रहो, वो सब बात हम कोनो सुन ना पाए। नाहीं काकी, तू परेशान ना हो तनको। हाँ। सोवत रहेन, जाई सोई ली आराम ठीक है, जावा का। उ लौंडा नाच करत है दुलहिन, एकरे पाए कुल धोती धाती पहिनत तब है। पूछे रहन तब नाहीं बतावत रहे। वैसे लड़को ठीक लागत है, वह एक ठो तनी बड़का बड़का जन बरवा रखा है, वह तनी हरामी लागत है, लेकिन चलो ध्यान रखब इनके सब। हाँ, तब जाए थे काकी तब। हाँ, जा। नाई लाग है, एक्कै ठो है, वह किरान। ए हे, हियाँ आओ। निकरो तो बताई। निकरो। का हुआ? कौनी हल के गयो है? ऐसे ज्ञान है, का है? तुमसे का मतलब है? हमसे का मतलब है? हाँ। भटवा अपना खत्ती बैठाई, तुहका खत्ती नाहीं बैठाए है। के हो तू अपना खत्ती बैठाए हो? ये हमरे मकान मालिक का हुआ। तू हम्मा अभी नाहीं देखियो? अब देखी तो है समनवा खड़ी। तो ये मकान मलकिन हमही हुई। मकान मलकिन तुहीं हो? हाँ, हमही हुई। अरे मकान मलकिन हमरे बूढ़ी, ठीक है? उनका बिटिया हम हुई, ठीक है? उनका बिटिया हो? तब का? अच्छा, अच्छा, ठीक। उ गएन हा देखे कि भाटा वाटा लाग है तो तोड़ लिया जात। नाहीं तो बजारी चला जाओ, खरीद के लेके आओ, हम अपना खत्ती बैठाई, तुहका खत्ती नाहीं, ठीक है? अरे अच्छा ठीक है, कौनो बात नाहीं, हम कहन लाग होई तो दुइ पैसा बचिन जाई। यहाँ पैसा ना बचाओ, कमाया हो कि ना आया हो? हाँ, कमाए तो आयन। हाँ, तो कमाओ और खाओ। ठीक है, गुस्साओ ना और का। आज के बाद यहाँ रोज कहूँ जाओ ना, अपने रूम में रहो बस। अरे अपने कामे जाओ। अरे भाई, बहरे भीतर ना जाई। लेटरिन बाथरूम सब बना है, ठीक है? हाँ, तो हम अंदर ना जाए पाइत। अंदर ना जाए पाए। आज के बाद भाटा वाटा हमार ना तूरे। अरे अबहीं एक्को दिन तूरे ना आए। हाँ, ठीक, हम जाइत है। आई ही हुआ भाटा तो तूरे ना, इनके भाटा पे यहाँ मरा जात हूँ फलान। हे, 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 खदेरू। का मलकिन? पहली नंबर हम मलकिन ना कहाओ, हमार नाम है खुशबू, जानत हो तो इहे लेके कहाओ नाम। काहे गुस्सा लागत है? गुस्सा ना, हम्मा अच्छा नहीं लागत है। चलो ठीक है, अब ना कहब आए। हाँ, ना कहो। वही बगियो में चलते, थोड़े 2 मिनट काम रहा। कौने बगियो में? अरे हऊ के दिल हुआ, देख लो बगियो। तो यही बताओ। यहाँ बतावे लायक नाई है। हैं? हाँ। यहाँ नाई बतावे लायक है? हाँ, आओ 2 मिनट में आओ। अरे बाप रे बाप, तब्बे तो मालकिन हम्मे देख देख हंसत रही, कुछ है मामला इनके मन मा। आज लागत है बोल देही। चलो ठीक है, हम्मे का करे के, बोल दिए तो हम तो चाहते हैं कि बोलें। जाई बहुत प्यार से बुलाई गई। पता नहीं कहाँ रहि गए। आवत तो हैं। आवा, आवा। बड़ी देर कई दिहौ। दादा, जल्दी बताओ मालकिन, सबर ना आए हुआ तो यार। कहे ना मालकिन ना कहाओ। अच्छा, अच्छा, खुशबू बताओ, बताओ। हाँ, हाँ, बताइत, अरे रुक जाओ। अरे, बर्दाश्त ना आए हुआ तो जल्दी कहि दियो जौन कहे के दादा। अरे का गज्झान हो, रुक जाओ, सबर करो, सबर का फल मीठा होत है। सबर है तो ना आए हुआ तो जल्दी कहो दादा, जल्दी कहो। अरे बताइत, रुक जाओ। बोलो भाई, बोलो। अरे बोलित है, रुक जाओ। कब कहिए, कब कहिए? हाँ, वो लकड़िया तूर दियो। हाँ? वह लकड़िया तूर दियो। धत तोरी। का होइगा खदियरू? अरे हम कुछ दूसरे समझन ना, तू लकड़िया बतावत ही तूर दियो। का समझ गए? अरे समझन ना दादा, वही में तू कहि के अइबे किहू रहा। अरे का समझ गए हो, बतौते हो नाही, का शर्मात हो? कुल तू पानी पियत ही। अरे का भाई बताओ। अरे अब अरे बताओ। रहाई जो, हमरे शर्म लागत है। तोहरे कौन शर्म लागत है, बताइबो हरियन का तू मुँहा करे हो? गुस्साबो तो नहीं? नहीं गुस्सा, बताओ। हैं? नहीं गुस्सा। और लकड़िया तुरबो नहीं? बा, हम चढ़िन नहीं पाइत पेड़े वेड़े पा। का का एक चढ़ावे लायक रहा? हाँ, वो हम जानी चढ़ बढ़ लिया था, मत तुमसे कह दिया। नहीं, हम चढ़ पाइत है। चलो ठीक है, अच्छा बतिया बताओ का रहा? हम ना, हम का रे बताइबा? अरे बतावो। मेहरनुअन खतम का शर्मात हो? गुस्साबो तो नाहीं? हे भगवान, पता नाहीं काहे तुसे हमरे गुस्सा नाहीं लागत। हम तुसे रहाई दियो शर्म। अरे बताइबो, पगलू। जाई। ए दादा, हो लागत है मामला सेट होइ जाई। मुस्कियाए के चली गई ही। अगर कुछ हुआ तो ना करे मन में ना, तो चार गारी गरियाए के जात। लाग रही पीछे, कामयाब तो होइन जाब। आ गोड़ धोइली, दुनिया भर माटी लाग के खेते में की चली गए। अरे लाओ, हम रगड़ के धोई दी ना छूटे तो। बदतमीजी करबो, हम धोए लिया, ठीक है? अरे हम कहते हम मदद कर दी तो गुस्सात हो। ना, हमार मदद ना करो। लाओ, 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 धोए दी तू, मने चलाए दी, चाहे चलाए दी। ना, हम चलाए ले भैया, ई कुल काम हमार ना करो, ठीक है? तू लिहे हो रूम, हाँ। तो अपन रूम देखो, अपन काम देखो। अरे खुशबू, गुस्साओ ना ही। अब खुशबू कैसे कहे रे, कैसे कहे तैं? सुन, मकान मलकिन होई, ठीक है? हाँ। मकान मलकिन ना कहो तो मलकिन तो कहाओ। आज के बाद से नाम ना लिहो। अरे, एक बात बताए तो है, यहाँ छिनरई ना देखायो। समझ में आवा? हम ऐसन वैसन लड़की ना आए हैं। हम ऐसन वैसन लड़की ना आए हैं। चली ही, बल्कि सूरतिया पे अपने घमंड करे, सोचे ना कि चलो, कोनो मेर जर जुगाड़ लाग गए तो ये हाथे ना आई। अपने खूबसूरती पे यहाँ घमंड किया बैठी। अरे चलो ठीक है, लगाए मजे मजे जुगाड़, आज ना कहियो ना कहियो लागी, ना लागी तो उसे गाँव गड़ी कहूँ कोई ना कोई तो मिलबे करे। तोहरे गोड़ खाली ना है, उज्जर होत है, हमरो होत है, ठीक है, तोसे कम ना है। मलकिन कहीं है, बड़की दीदी बनी। अरे हाँ भैया, हिया वाला कमवा फाइनल होइ जो, फिर तोरे हुआँ लगाए दीत है। जल्दिए होइ जाए, दिक्कत ना लियो तू। हाँ, हाँ, चलो ठीक है, रखो, हाँ। का हो बाबूलाल? एक ठो लतही गाय भेटाए गई रही यार। कहाँ? ये का? मकान मलकिनिया ही तो ना? ना, ये कहूँ गई। पटावक जुगाड़ लगावत रहे यार। मकान मलकिनिया कही। तो यार, जैसे लागत है लतही धइके खाई ले, ऐसे जुरते नोचे दौड़त ही। निहायत दलिद्दर हो सार। मने मकान मलकिन के यहाँ तू पटइबो? उनके बियाह शादी भवा है, काकी क उमर के, काकी हुए। अरे तोरे दिमाग में गोबर ओबर घोरा है का बे? तब ते के का कहतिस? उनके बिटिया। अरे सार दबाई दे, बस खतम होइ जाबो। हियाँ तू सार काम करे आयो कि छिनरई करे आयो है? अरे तो नीक लागत रही, हम कन के जाने फैकी पासा आए जाए मछरी जाल में। अरे सार नीक लागत तो गोबर खाई लेबो, गोह तो देखे में नीक लागत है तो पेल लिया करो। दिमाग मा खराब है का यार? अरे तो भैया हियाँ काम करे आयो, छिनरई करे आयो, का बताओ मैं? बड़का अकिल बतावत हो जैसे तू बहुत शुद्ध हो। हाँ तो उनके ऊपर निगाह ना गड़ाए, बस एका समझ लियो बात। तू का कहे इतना तकलीफ हो? अरे तकलीफ वाली बात ना है, हम कहा कि भाई जौने काम से आओ काम करो। अब रूम लिहा, उन्हीं खिया बदतमीजी करबो, हम भगाई दिया, तब कहाँ वतन है, बताओ? अरे ज्ञान ना बताओ ज्यादा, हम यार, हम जाने थे कितना काबिल। अरे तू तो काबिल हो। ऐसी ना सही कहूँ, अलगे सही। लेकिन भैया, अपन नाव बदनाम ना हो, एका समझ लियो, बहुत हिसाब किताब से किहो, और यह घरे तो नजर न गड़ायो बस। जौने थरिया में खाओ, वही थरिया में यहाँ छेद नाई करा जात है। जरूरी है कि तू चिल्लाओ यार, कहूँ बुढ़िया सुन ले तो डाइन ही एकदम। हाँ, तो आराम से बताई थे तुमका, नाई ही तब तेज चिल्लाने। तब तेज चिल्लाने। ज्यादा ज्ञान ना बताओ, ठीक है? अबहीं तक ज्ञानी थे, जितना जितना गाँव घूम जाओ। अरे यार। का हो रहा? जाओ, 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 कुछ ना कहो बस। इनसे बताओ कौनो बात तो है और सलाह ना दे, ढोंक लिया। तू जाबो कि ना जाबो? जाइत है यार, तोरे मूड़े बैठा, हाँ। जाओ आपन काम देखो वहाँ, ठीक है? सामान कमरा लाइक साइड धई दियो। हाँ, धई देबे, तू जाओ भैया। हाँ। ना दिमाग खाओ। सलाह बताई ने सार के यहाँ, हमरे वाली पे यहाँ लाइन मारत हैं तब। अरे गुस्सा लाग रहा, दबाई दे, खतम हो जातो, लेकिन का बताई, कंट्रोल कर लिहन अपने आप का। आओ यार जल्दी। ए भैया रुक तो, कहाँ जात है? कमवा प जावा जात है काकी। हमरे बहन की तबीयत नहीं सही रहत, जात रहे देखे। तो? तो घर द्वार तोहरे ऊपर सौंपेन है, ध्यान दियो, कोई बाहरी मनई ना आवे। अरे नाय काकी, ध्यान दिया जाए, मने घर घर रहा जात है कि ना, एका बताओ। हाँ, और बिटिया ध्यान दियो, कहूँ आवे जाए ना। अब उनके ध्यान न देब, तब केके ध्यान देब? ना आई है जी, ये कहूँ ना आई है जी। ठीक है भैया, तो काम में जात रहे हैं? हाँ, संझा के सौकेरे चला आवा जाए, कौन दिक्कत है? हाँ, सौकेरे चला आओ, ध्यान दियो घर द्वार। ठीक है, ठीक काकी, कौनो बात ना है, चलो हो। जाइत है हम। कहाँ जात हो? हम जाइत है मेरा बहनिया के यहाँ। अच्छा, हाँ, हाँ, भूल गए ना। ठीक है, ठीक, निकरो। ना होते चला जा, कमवा प हम रहित। नाही भाई, ऐसे कैसे होत है? तू भरोसा ना है तोरे ऊपर हमें। अरे चलो यार, तू तो और पेट में लात मारे रहा था। एक बाजी तू हरमपन कह गयो है ना, यही से ना भरोसा है। चलो। हुआँ बाबू ललवा के यहाँ भिड़ा आएन है, काम करत है, बताएन जाइत है बाथरूम करे, अब भाग आएन रूमे पर। अब ये मालकिन के साथे घुटुर गुँ करब। कुल मेकअप के सामान खतम होइ गया, लावे के बजारी जाए के एक दिन। ये तू कामे गए रहो तो इतना जल्दी कैसे चला आयो? मनई नहीं लाग तोहरे बगैर। तोहार दिमाग खराब है। अब देख लो, गुस्सात हो, ये बताओ। का? वही दिना काहे तू हंस के चली आई बा? अरे कुछ नहीं। बताओ, बताओ, क्लियर कह दियो ना। कुछ नहीं, कौनो बात ना रहा, शर्माई गए रहे हम। मतलब हमसे प्यार करत हो ना? अब बताओ, शर्माओ ना, बताओ, बताओ। हाँ, करी थे। सही? तुम लगा बैठ जाए, आओ। बैठ जाओ। ये का? तो हमें बहुत नीक लागत है। और तुहूँ नीक लागत हो। तब भी प्यार करत हो ना? हाँ। पता नहीं काहे वही दिना से ना हम कई दिन पूछे कहीं हमन बनाए ना है। हाँ। लेकिन तहार अम्मा बीचों में आई जात रही। अम्मा हमार चली गई मौसी के यहाँ। तो हमें बताए कहीं कहीं भैया घर द्वार तुमका सौंपे दी थे, तो हम कहेन कि घर द्वार काहे सौंपे दिए थे, तोरे बिटियो के यहाँ सौंप दियो, हम उन्हों देखा कर। हाँ। हाँ, लेकिन हम नाय कहे नहीं, मनम सोचत रहे। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है, कौनो बात नहीं, अब जल्दी चला आओ क्या? भाई, का सारी बताए दिन बाथरूम करे जाई थे। और बहिया रहे तब? बाय, का वल्लड़ है सार। अच्छा। बैलवन खतिन जहाँ भिड़ाई दो, भिड़ा रहा था। हमसे मिला रहा, बदतमीजी करा रहा, डांट दिहन है। अरे उन्हें सार गई है, हम बोटी बोटी काट फेंक देबे। आए रहा हमरे लगे बतावत रही तोहरे बारे में। हाँ, हाँ। गटैया दबाए रहे, थोड़े और दबाए दी, टें हो जाते सार। वहाँ तो बहुत हो ना। अरे का बताई। ये सरऊ गए है बाथरूम करे, बाबूलाल पहुँच गए रूम में। अब यहाँ मलकिन है अकेल है, और लगाए जुगाड़। बुढ़िया मलकिनिया गए अपने बहिनी खिया। दो चार चक्कर और करी हैं, और का हुई? कहूँ ना कहूँ तो जुगाड़ लगबे करी, पसेजी हैं कैसे ना। चलो बाबूलाल, आपन ताम झामड़ा फिट करो, आओ। ए, का? प्यार तो तुमसे कह रही है ना कि करी था, हाँ। लेकिन हम यस ना मानब। ई काहे? हम जैसे प्यार करब, वैसे शादी भी करब। अरे तो हम करब ना सदिया तुमसे। ओ, चार दिन का चांदनी फिर अंधेरी रात, ठीक है? चला जाबो रूम छोड़ के, बस भुलाए जाबो। अरे दादा, तहार अम्मा तैयार हुए तो कलिहे सदिया तुमसे कैली। सही में? और का? हमारा मन काहे नहीं तैयार हुआ, इतना नीक सूट है, इतना सुंदर लागत है। अच्छा, जैसे ना तैयार हुए तो चलबो हमरे साथे? भाग के? तब का करा जाए? कुल के खाए लो कसम कि हाँ, तू काम पहनाए ओढ़ाए नीक से राखब तो हम चले चलब, कोनो दिक्कत ना है। अरे तो खाए ले, मन खाए वाली कौन बात है, तू खाए के पड़ी। हमहू खाए लेब कसम, कोनो दिक्कत ना है। तब ठीक है। हाँ। ए, का? ई का भा? करे सारे बाबू ललवा, ई कहाँ रहे हो तू? पिछवा कहाँ रहे हो भैया? पहले यार समझा दो यार। का समझाई दी? ई बात ना कहा है हमसे, ठीक है? कवन बात ना कहा है, मने ई गोड़वा के साथ साथ जबनियो तोहार लूला होइगा, लागत है गोड़ का इनके सार का। तब यहाँ और छिनरई करिए तब का होई? कहाँ छिनरई कर रहे हैं? तू पिछवा से कहाँ से आवत हाव? का करे पिछवा से, ऐसे तो सारे कमवा छोड़ हियाँ का करत हिस? अरे तोहरे दस्त आवत रहा तब तू ई बताओ, गए रहा हम बाथरूम करे, तू हियाँ का करत? जानन ना है, चड्ढी भूल गए ना, वह ले आए ना दादा, लाग गए रहा थोड़े चड्ढिया में। जाओ भैया, नहाए धोवे चला आए, तू बर्दाश्त नाहीं कर पाए, तब हियाँ ते का करत ही, बताइबे? अरे यार, हमहू के लागत रहा कि हमरे दस्त आ जाई, एक बार भाग जाए कि रूम रहा तो ठीक रहे, हुआँ कहाँ जाबे? ओहो, जाओ भैया, खाई लिहा है? अरे तू नाई जाना, तू समझो। ठीक है, ठीक। जा सारे भाग रूम में जा। रूम पे कि काम में जाए? हाँ, काम में जा, काम दिमाग ते पंचर कइ दिहिस। भैया, काम में पापा, हम ना जाए पाए। तब यहीं रुकबो ना करो तू, यहीं ना रुको। जाए थे हम बगिया में बैठब बस। जाओ बगिया में बैठो, जाओ। तो तू चलो हमरे साथे। अरे हम का करे जाए भैया, जाना तो अबे हम नहाए ना यार, थोड़े इनसे बतवाए लागे नहा। ना तो उनसे का बतवात हो यार? अरे कहत रहे कि अम्मा हमरे गई ही हाल सनियस वाला, वही सब बात बतवात रहे। हाँ तो हम उन्हें समझाए दी थे, जाओ। उन्हें तू का समझाई देबो, तू जाओ भैया, जाओ, मूड ना खराब करो, जाओ। हमार सबसे बड़ा दुश्मन तू ही हो। अब हमसे जाओ, जाओ, अब ज्यादा दिमाग ना लगाओ, तू बैठो। जाओ भगवान। तो डराए गए, देख तो नहीं पाई। का देखे, कुछ करत थोड़ी ना, बैठी है तो खाली रहन। हाँ, सही कहा। हमें लागत है कि मकान मलकिनिया के ऊपर दाल ना गली। खदरुआ के लागत हमें चक्कर चलत है कुछ, यही पाए दोनों मिला इकट्ठा बैठा रहे। ठीक है बच्चा, कौनो दिक्कत नहीं, वह भौजाई आवत है, रुक जा, उनसे चक्कर चलाई। भौजाई का हाल है? ए भौजाई। ठीक है। हथवा काहे पकड़े हमार? अरे पकड़ लिहन ऐसे। कहाँ रही? कहूँ रही, तोसे कौनो मतलब? अरे बताओ तू, तब तनी भा बतवाओ तो आवा जाता। और हाल चाल बढ़िया है? नहीं। अरे भाई गुस्साओ ना, जान लो तोहार छोट देवर होई और का। देवर? हम तोका मोहाइत बहुत है भौजाई। अरे मोहात है। सही मोहाइत? तोका नहीं लागत? नहीं। तोहार आदमी उतना ना मोहाई है जितना हम तोका मोहाइत है, ठीक है? अच्छा, यहाँ दूरे रहो। अरे दूरिया कवन दिक्कत है, चाहे हम ये खड़ा होई तोरे बगलिया, अब मान लो तोका छुई छा ली तो कौनो दिक्कत है? ना छुओ। डराव ना भौजाई, हम काटित वाटित ना आए, ठीक है? हाँ, हम तोका मोहाइत बहुत है, जब तू अपने खेते में आवत ही तो हम तोका ताकित, ऐसे देखित है, तोका देखित है तो बड़ा सुकून मिलत हम है। देखी देखा तो तार अखिए फोड़ दी। हम देखते ना कि तुम देखत हो। अरे भौजाई, एक ठो बात कही, गुस्साबो ना? कौन बात? आपन नंबर वंबर दे दियो, हम बतवावा करी। दहिजरी पुतवा हमार नंबर ले, मुँह देख लियो। तोसे नहीं तो हमारा आदमी है। अरे कौनो दिक्कत ना है भौजाई। हाँ। बैठ के बतवावा जाए, बैठ जाओ। नाहीं, हम जाइत है। अरे जाओ ना, बैठो भौजाई। काहे हथवा पकड़त हो? अरे का होइ गवा, कहूँ हम काटी ताटी थोड़ी। हाँ? नाहीं, हमें ना छुओ। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठो, बैठो। ना, तू बैठो। हम बैठब ना, जाइत है घरे अपने पड़ोस कहित है, 112 कहि के तोरे रूम में पहुँचाइत है। तू बहुत तू करत है। अरे भौजाई, ऐसन ना करो, ठीक है? ऐसन सब कुछ ना करो। 112 लगाए फोन कौन मतलब है, ठीक है? कोई यहाँ देखत थोड़ी। दहिजरी पुतऊ तुम्हें पकड़वाए देबे, तू बहुत बरियान है ओकर। अरे ऐसन ना कहो भौजाई। हम जाइत है, अब जाइत है, घरा कहित है। अरे घरे ना कहो भौजाई, ठीक है? हम कुछ कहबे ना तो का। कहब काहे ना, जाइत है घरे कहित है अपने बुढ़ऊ से, 112 पहुँचाइब तोरे रूम में, जाइत है दहिजरी पुतऊ। अरे भौजाई, ऐसन ना कहो, ना कहो, ऐसन। करब, जाइत है। बाबूलाल, तोहार इहूँ दाल ना गली। एक काम करो, तू आपन झोला झमकड़ी उठाओ, निकल लियो अपने घरे, ना 112 नंबर लाद रह जाई तुहका। चलो फट दे भागो। ए खदेरू भाई। का भे रे? बड़ी अनर्थ होइ गया। अरे भवा का बतइबे? हमें घरे जाए के परी भाई। ये अचानक कैसे घरे जाए के परी? अरे हमरे नानी की तबीयत बहुत तेज खराब है। नानी की तबीयत खराब है तो नाना के जा, घरे का करे जाबे? अरे वह मने नानी के लगा जा बाबू। हाँ, हाँ, तो हाँ, जाए थे ज्यादा सीरियस ही? अरे बहुत डेंजर तबीयत खराब है। अचानक मा बाबू ऐसे बैठी रही, खाए पी के बताओ रसगुल्ला चार ठो चापिन, ओकरे बाद बीमार हुई। हाँ। आपन कपड़ा उपड़ा निकाल ले बेगवा में कि बाबू हम ले ली जाए बेगवा। अरे जा सारे, ज्यादा तबीयत खराब है, पता नहीं देखे के पाओ कि देखे के पइबे ना कर। जा, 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 भाग के ओकरे बाद में कपड़ा लत्ता ही रखा रहा है दे। ठीक है बाबू, जाइत है। जा, जा, जा। हाँ, ठीक है भैया, आपन ख्याल रखियो बाबू। अरे ख्याल तो हम रखबे करब आपन, हम कहाँ चला जाबे, हम रहब तो आयो है। तब ठीक है, हम जाइत है, अब तोहार दिया टूटी, अब्बे आवत है 112। ए काकी, काकी हो। का भे, काकी ना आई, बताओ। काकी नाहीं, तब तू सुना। का सुनी? जौन तोहरे सथवा रहा था, एक ठो हिपियवा बरवा खाया है, हाँ। वो आज हमें छेड़ के आवा है। छेड़ के आवा है? वो तो कहा हमरे नानी की तबीयत खराब है, कि उन्हें देखा है। नानी की तबीयत नाहीं खराब रहा, हम लिखाया है ना, 112 है, इसीलिए मैं भाग गए होइहैं। तू रिपोर्ट के आई हो? हाँ। अरे दादा, पहिले बतावे के चाह रहा, हाथ जोड़ी थे दादा, लौटाई थो पुलिसवन का। का लौटाई दी? अब तोहरे सथवे रहते तू ही फंसबो, तुहें लाद के ले जइहैं। हम तो अब जाइत है। जाओ का? हाँ, जाइत है। तो सार बहुत मुसीबत में फंसाए दिहिस, का बताई, नहीं बताई अपने जान के यहाँ। ये करिया जा, अरे बाप उठो दादा। का होई गए? अनरथ होई गए, अब पुलिस लान ले जाई हम्मे। काहे, काहे? जौन बाबू ललवा रहत रहा अपने सथवा। हाँ। उ सार गवा बगलिया भौजाई के यहाँ छेड़ दिहिस, गई रिपोर्ट के आई है। अब न तोहरे हम घरे रह पाई, हाँ। न तुहका अपनाए पाई, सब पानी फिर गा। ऐसा तो नाहीं होए दीहे खुशबू, ठीक है, तुका हम अपनाए के रहब। तो का करबो तू दादा? तू हमें 5 मिनट का टाइम दो, खाली कपड़ा वपड़ा पैक करी बस। चलबो हमरे साथे? बिल्कुल, तुम हाथ हो ना। अरे दादा, तुमका रानी बनाए के रखब, वही तो हम कहेन कि बताई दी, नहीं तो हमार तोहार साथ छूट जाई आज। तब हमरे लिए एक ठो गाना गाओ। कौन गाना? कौनो गाओ नहीं। अरे तू कहिया रोमांटिक सूझा है। अरे गाओ बस, हम चलित है, 5 मिनट लागी। ना याद आवत है हमें, तू पहले गाओ तो हम गाई। हम गाई? हाँ। जैसन सोचले रहली वैसन पियवा मोर बड़ा, और सांवर न गोर बड़ा हो। ओ जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी, सांवर न गोर बाड़ी हो। जा, हाँ, जा, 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 जा। अरे बाप, मिठाई डारी लागत है। अरे चलो दादा, कितना टाइम लगा? रुक जाओ, चीज भुलाई। का? अरे, फिर चिट्ठी धई दी। अरे, चिट्ठी के जमाना है कि फोने के जमाना है? अरे, नाहीं जान पावत हो तुम, धई दी। लाओ, पढ़ ली, का लिखा है? अरे, रहो, जो पढ़े वढ़े। आखिर का लिखे चिट्ठिया मा? बाद में बताई, चलो, बता। काकी, ओ काकी। का है? वो मामा हमार कहाँ गया? मोटरसाइकिलिया जा रहे बाजारे। अरे, मुँह के तो बताई। का भाई बताओ, ई का भाई काकी? अब तू बताई, तोहार मामा कहाँ है? अरे बाप रे, खोलो तो बताई। खोला बना। पहले तो अपने मामा के बुलाई के लेके आओ, तब खोला। ठीक है? अरे तो हम हो तो उन्हें पूछे थे कहाँ गए? और मामा रे, तू जानत होबो ना कहाँ गया है, हमरे बिटिया लेके भाग गया है। बिटिया के लेके भागे तो हमार मामा ना आए है। तब तू काहे के मुँह देवा इतना? काला मोर मामा, काहे देवा है, बता? अरे बाप रे। अब बांधा रहा, इसे खाना पानी कुछ ना मिले। अपने मामा खेर के लेके आइबा, तब खोलब, ठीक है? बांधे रहा और का बताई। लालच बुरी बला है, 500 रुपया खातिर मामा बना लेना, आज सजा भुगती थे। खोल दियो काकी ना, हग दिया भाई।